मड़वा काढ़ लेबे। तोहर बड़की अम्मा भल मनई बाटिन बड़ा, अतना मरनी गरियौनी, घर से निकरनी, एको दाई रोकनी? चलो, हम्मे एको दाई नाई रोकनी त कौनो बाती नाई, तहू त नाई एको दाई रोकनी, हे कलुआ मती जो घरा छोड़ के। का भइल अम्मा, बड़की अम्मा नाई रोकनी? हे अम्मा, चल बड़की अम्मा के गोड़े गिर के माफी मांग ले, हे अम्मा, लेकिन से घरा छोड़ के मत चल। बताए अम्मा, कहाँ चलब हमने घर दुआर छोड़ के, कौने जगह हमने जाबे? देख कलुआ करौछवा, देख हमरे जहाँ सुझाई, आ वही हम जाब और वही तहू के लइके जाब। हम अपने अखिया से अंधे नाई तोके करब, हम अपने साथे तोके लइके चलब। कहाँ चलबी अम्मा? नानी के अंत के हइये नाई बाटे, मामी मामा सारे बाटे, नानी नाना मर गई, बताए अम्मा कहाँ चलबी? आ जौन तोर बपवा बाटे, जौन तोके पैदा कइले बा, बम्बई शहर चल दरदराई के वही चलल जाई, तोरे बपवा के हनवर कहाँ चलल जाई? हे अम्मा, बम्बई शहर ते केतना दूरे बाटे, कैसे चलल जाई? हमनी के पास तो एको पैसा कौड़ी नाई बाटे। घरे तो लौट के नाई जाब कलुआ, घरे तो लौट के नाई जाब। जितनी मार मार के बड़की जीजी घर से हमार हाथ पकड़ के निकारे बाटी, हमरे भुलाई नाई। अपन अटी झुमकवा बेच देबे, तब किराए भाड़े भर के पैसा मिल जाई। ई तो जैसे दखिनहो जीजी कलुआ लौकत है, ती दखिनहो जीजी अपन बोरा बिस्तरा कहाँ लइके जाती बाटिनी? झोला झंपा सहित कलुओ बाटा साथे में, आ देखत बाटी कैसन मुँह बनाए बाटिनी। आत त दखिनहो जीजी टोला तक त नाई एहराही आई लहनीनी, ओन्ह ते अपने घरे मन से काम कइले से फुर्सती नाई मिलत, ऐसन का होई गेल कि दखिनहो जीजी टोलवा वरे जाती बाटिनी? कौनो काम रहते इनका जेठनिया जौन बड़की जीजी रहे, उहे करे धरे बाहर एक के, आ घर के काम दखिनहो जीजी करे। रुकी जा बहिनी लोगन, चली पूछी दीही का भयल बा अस दखिनहो जीजी कहाँ जाती अवती बाटिनी झोला झंपा लइके। कुहो दखिनहो जीजी, कहाँ जाती बाटू ई अपन बोरा बिस्तरा लइके? अरे हमार ललका चाची, रोक ला, रोक ला हमार ललका चाची। अपने अम्मा के इतना समझावत बाटी ललका चाची, तबो हमारे अम्मा हमार बतिया नाई मानत बा ये ललका चाची। का भइल ये कल्लू बहू, कहाँ जाती बाटिनी दखिनहो जीजी? का बताई ललका बहिनी, का बताई? जरुआ मोटे की भैंसिया हमार जेठनिया बाटे, आज हमें उ हुमुची हुमुची मारी मरले बा, का बतइबे करी हमार ललका बहिनी। जा ए हमार दखिनहो जीजी, बड़की जीजी त नाई है मेरे चाही बतावा, अपने छोट देवरान के मारत गरियावत घर से निकारत बाटिनी। कुहो दखिनहो जीजी, बूढ़ा नाई है का? नाही ललका बहिनी, गइली बाटिन बूढ़ा अपने बहिन के हन, उनके बहिन के बिटिया के बियाह बाटे, मोटकी मौका पवले बाटे, धई के हम मारी मारती बा दौरा दौरा। सहिए कहत हउ हमार दखिनहो जीजी, अब बड़की जीजी हट्टी कट्टी मोटी ताजी बाटिन, उनके देहिया में बहिन जान मान बा, तो उनके आगे का बाटू। उहे ललका बहिनी, उहे ललका बहिनी, सोची घरा छोड़ के हम जात बाटी, अब मारी दे मोटकी त मारी मुरा जा भाई, हमार कलुआ कहाँ जाई? हे अम्मा, लेकिन त घरा छोड़ के मत जो अम्मा। मारे दखिनहो जीजी नरैनी कटौन करौ छऊ के, एतना एनकर बड़की महतारी का नवती बा महतारी के सासती, लेकिन महतारी के दुख नाई तकलीफ लौकती बा, खाली बड़की अम्मा, बड़की अम्मा। का बताई ललका बहिनी, का बताई, हम ऐसे बुझाला बड़की जीजी जौनी बाटिन मोटकी भैंसिया हमरे लड़िकवा परनिया पे कुछ कह दई दिए बाटिनी। काहे से कि देखा हमरे लइकवा बा, इहे हरदम ही बड़की अम्मा, बड़की अम्मा वास्ते लड़ते रही, हमार दुख तकलीफ के नाई लौकत। लेकिन तो हमार दखिनहो जीजी नहीं छोड़ के तू जा गौआ, कैसे हम रह पाइबे हमार दखिनहो जीजी? ए हमार दखिनहो जीजी, चला तू आवा हमरे घरिये रहा। का बताई ललका बहिनी, का बताई, हम तो रह के रह जब तोहरे घरा, आ कत्तो मोटकी भैंसिया जानी पाई तो तोहरो रहब जियब हराम कई देई। नहीं रोका, नहीं रोका हमार ललका बहिनी, जहाँ हमरे सुझाई बुझाई देई, तहाँ हम चली जाबे। हम बही जाबी है कठिया पर लइका लइके। अरे हमार ललका चाची हो, अब के हमें गनवा सुनाई है ललका चाची। ए कल्लू बाबू, कल्लू बाबू, एगो मत रोवा, एगो तू रोइबा त हमार करेजवा फाट जाई। अरे हमार ललका चाची, कैसे तहार लोगन बिना हमें जिए रे ललका चाची? ए कल्लू बाबू, उहे देखा अपने महतारी के साथे जात बाटे, जवन कहिए दखिनहो जीजी ततने बात मान्या। आ, ई हमार पतोहिया कैसे आज घर से बाहरे निकर के आई के गौआ टोलवा में घूमती बा झोरा झंपा लइके? दखिनहिया, ए दखिनहिया, कल्लू। बड़ा नीक कइलू बूढ़ा, बहुत बढ़िया समय पे अइलू तू, बहुत बढ़िया। जान ले नहीं थी अब आज दखिनहो जीजी पता न कौन कौन देश बदर होई जाती नी। दखिनहिया, ए कलुआ, का भइले तोहने के, काहे कल्लू त रोवत बाटे? अये दखिनहिया, कहाँ त झोरा ओरा लइके जाती बाटी? अरे हमारे अम्मा हो, तू चली गइलो बड़की जीजी, हमारे अतनी ससतिया करती रहनी हो अम्मा। मोटकी भैंसिया के तनी हिम्मत मजाल होइ गइल, हमरे छोटकी पतोह के ऊपर जुलुम करती रहली है। आज चलत बाटी, आज चलत बाटी, आज जोही के बोरा बिस्तरा निकाल के फेंकब घर में से। हे देख लिया, दुइ चार दिन खातिर डोलि का गइली है, हमरे पोता पतोह पे एतनी मोटकी भैंसिया बल्लोची होइ गइली बा, घर से मारि के निकारी हमरे पोता पतोह के। बड़ी मुअल कमरिया मरले बाटिन बड़की जिज्जी हमारे अम्मा, कुल जगह दुखात बा हथवा गोड़वा। ए हमारे अम्मा, नहीं रोका हमारे अम्मा, हम नाई जाब घरे। अब देखा हमारे अम्मा, जहाँ हमरे सुझाई और जहाँ हमरे लौकी, हम तहाँ चली जाबे। नहीं तो कत्तो ट्रेन की पटरी के नीचे कट के मर जाब, नहीं तो जाके कत्तो बूड़ी धाती मारबे। ए हमार दादी अम्मा, रोक ले अम्मा, हे अम्मा दादी, रोक हमरे अम्मा के, हमारी अम्मा पगलाई गई बा, देखती बाटी कैसे कैसे बहकी बहकी बतिया बतियावती बा। चल ले कल्लू, चलू, चलू, जाए दे। अब हमने घरे नाई चलल जाई, फिर बूढ़ा नाई रहिहैं, फिर मारि के मोटकी भैंसिया हमने इनके घर से निकारी। अरे हमारे बूढ़ा, रोकतू न, रोकतू न दखिनहा जिज्जी के, देखत बाटू दखिनहा जिज्जी पागत बाटिन पगलाई के, इतनी मारी मारती है मोटकी भैंसिया। ए दखिनहिया, ए दखिनही, रुक जो, ए कलुआ, चलत बाटी घरे, मोटकी खबरी लेबे आज बढ़िया से। अरे दादा रे दादा रे, मोरे मैया रे मैया, ई तो बुढ़ंची आइ गइली। अब हम का करी, कवने आए उपाय लगाई? आ तो बुढ़िया हमें घर में रहै नाई देई, हम दखिनहिया के तनी मरिया मार के भगवले बाटी। का करी बाबू भैया लोगन, आपन अखिया अखिया फोरी लेई का, अपने थोड़ी घाव लगाई लेई का कि दखिनहिया हमही के मार के भागती बाय? हाँ बाबू भैया लोगन, यह सही है रही, बचै के है एक्कै आहे उपाय बाटे, नहीं तो बुढ़िया हमें घर में नाई रहै देई। अरे दखिनाही, दखिनाही रे, ए दखिनाही रुकल ला, मत जो घरा छोड़ के, हम नाई बूढ़ा से बताई त हमें मरले गरियावले बाटी। का रे मोटकनवा, इ त काहे दखिनहिया के मार के घर से भगावती बाटी? जा हमारे अम्मा, हम काहे दखिनहिया के घरा से मारी के निकारत, दखिनहिया हमें खुदई न मुअल कमरिया मार के घरा छोड़ के भागती बाय हमारे अम्मा। कोहो हमार बड़की जीजी, ई तोहरे अखिया अखिया काहे बिलिंठी गइली बाय? आ कैसी तोहरे घाव लगी गइली बाय? जाए द ललका बहिनी, का करबू? काहे अपने घर का हम बुराई बतियाई? काहे हम बताई कि हमार देवरनिया मार के हमें भागती बाय? कोहो हमार बड़की जीजी, हम कब तुहे मारली है? हम कब तुहे मारली है? एतनी मुअल कमरिया तू हमें मार के घरा से भगावती बाटू, आ एतनी तू हट्टी कट्टी बाटू, हम तुहे मार गरिया पाइब? अरे बड़की अम्मा, हमारी अम्मा कब तोके मरला है? उल्टे तही हमने माई पूतन के मार के घर से भगावती बाटी, अब बुढ़िया के देखले बाद ताला लगावती बाटी। ई तो बहिनी लोगन केस फंसी गयल बाय। अब एको समझे में ना आवत बाय कि बड़की जीजी दखिनहो जीजी के मारनी है कि दखिनहो जीजी बड़की जीजी के मार के भागत बाटिनी। देखा हमारे अम्मा, कहत बाटी दखिनाही के, कहनी दखिनाही के, मत जा घरा छोड़ के बहिनी, ना दखिनाही घरा छोड़ के जो, हम नाई बूढ़ा से बताई कि तू हमें एतनी मरिया मरले बाटू। अब का करी हमारे अम्मा, मार के हमें भागत बाटिन तोहरे डर के मारे, तो बतावा तौन देखा हम भागल भागल ही हले रोक आइली है। दुइ चार दिन हम न रही त मारी काटी जा तोहने आपस में, मारी काटी जा रे, मारी काटी जा। अभी साफ साफ बतावा, कवन कवन के मरले बा, कवन कवन के नाई मरले बा। ए बूढ़ा, ई हमरे अम्मा के बड़की अम्मा मारे बा, आ हमहू के मारे बा। हाँ हमार बूढ़ा, तुहे से इनके के बतिये पे नाई विश्वास बा त लड़िकवा के बतिये पे कम से कम विश्वास कर ले। कोहो बूढ़ा, हाय तोहरे घउआ नाई लौकत बा हमार, ई घउआ देखी ले आ जानी जा के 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 मरले बा, ये दखिनहिया में मार के भागती बाय। देखा अम्मा, देखा दखिनहिया के देही पे एको खरोच बाय, घाव का एको निशानी बाटे? बारे मोटकी भैंसिया धूस के घाव लाते लाते मरले बाटी, आ ईंटा से अपन कपारे आँख फोड़ के लाई के बुढ़ियंची के देखावती बाटी। हम देवरानी है के भला जेठानी पे हाथ उठा सकी रे बूढ़ा? ई पहले बता दे, हमरे संस्कार में बाटे, हम बहुत संस्कारी घर के बूढ़ा रहनी है, हम बहुत संस्कार हवे। उ तो देखाइए देत बा, दखिनहिया देखाइए देत बा, अपने जेठानी के मार के भागती बाटी। ए दुलहुन, चला घरे, इज्जत पाती से रहा, नहीं टंगरी तोरी नाई दुनो जन के। तोने दुइया पतोह होई के हमार जीव एकदम अकच्च कई दिहे बाटा, कचुआ नाय बाटा। बहिनी लोगन, अब यह मोटकी भैंसिया के झूठ के वजह से घर तो छोड़ के नाई जाबे। जतना ही हमें परेशान करत बा, वही घर में रह के हमहू मोटकी भैंसिया परेशान करबे। तब पता चली देवरानी होई के जेठानी कैसे कूचैनी। बहिनी लोगन, बच गई बुढ़िया से, नहीं तो बहिनी बुढ़िया राशन पताई लेके हमरे ऊपर चढ़ी बैठत, घर से निकाल देती हमें। ए हमारे अम्मा, बहुत घउआ पिरात बा, दखिनहिया हमें ईंटा लै लै मरले बाटे। चल मोटकी भैंसिया घरा चल, अब बतावत बाटो कैसे ईंटा से मारी जाला। ऐसे बहिन जन अपने मरले बाटी ने, अब चलत बाटी घरे, सहिए में तोर मूड़ फोरबे। चल मोटकनवा चल, चल डॉक्टर के तोर पट्टी मलहम करवाई। देखत है अब भैया लोगन, तहा लोगन के कुछ समझ में आयल, के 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 मारले बा? हमरे तो कुछ समझ में ना आयल, के मारल के के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।